पर तेरी जवानी का कोई अबे साले। कसूर ना, तेरी जवानी का कोई कसूर ना, मेरी जवानी छा गई। हाय, हाय बूढ़ा। अरे के पू, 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 पू करे है? काका! का बात है? ए काका! ऐ सारे बोलबी काका, काका करे है। गौवा वाली मलवा मार छोड़ के चली गई। ऐ सारे छोड़ के चली गई तो कोनो दूसर पटाई ले। अरे काका, उ रोज अरहरी में प्रधान के मड़ई में मिले आवत रही। अरे बेटवा, इतना ना परेशान हुआ, तोहरे काको 70-80 माइल छोड़ के गया, लेकिन कहा काका कबो दिल बनाए ले, वही छोड़ी तो उनका पटाए, वही छोड़ी तो उनका पटाए, और तू खाली तब करे, अरे सही तब, तब मार। लेकिन काका, उ जैसे हिसाब से देत रही ना, वही हिसाब से देत नहीं पाए। पगला ना सारे, तनी धीरे से काम ले, धीरे से। तुम्हें पता है, घिसियावन का जाना है? जौन अपने गौनों के बगलिया है। हाँ, जानी थी। वो नहीं बिटिया तोहसे फंसवाए दे, वहू ज्यादा मजा दे तू है सारे। तब काका फंसवाए देबा? हाँ, बस इतने काम करे के पड़े तुम्हें। बताओ काका, हम सब करब। पक्का? हाँ, पक्का। तो नहीं, अपने बुआ का हमसे मिला देते, बताओ, ये लगने गड़गड़ हो जात, तो काम करा दी, तो हमारे काम करवा दे। चलो ठीक है, हम करा दे भाई। पहले जान बुआ से हमारा मिले के व्यवस्था बनाओ, फिर टाइम बना दे। ठीक है काका, ठीक है। चलो। आज तो जान लो हमारे वर्षों के मन्नत पूरी हो जाए। अपने मलवा से मिले के बाद। बड़ा हरामी हो बेटा।